बहिन जी, है हमार बिटिया हुए, कइ लियो बियाह, कौनो दिक्कत वाली बात नाई है हमें। देखो भाई, हम पहले बताए दीत बाटे, अगर तोहार बिटिया राजी होई तबे हाँ बोलो, हमरे 10-12 साल के बिटिया पहलवन से ही। और देखो, जबरदस्ती अपने बिटिया के साथे हमार बियाह ना करायो। ए अम्मा, हम दुआजू बियाह ना करबे, हाँ। अब ओकरे पहले सनी बिटिया बाटे, 10-12 साल के, हमसे उमर में बड़ा है। चुपचाप जौन हम कही थे तवन करो, नाहीं बियाहो ना होई तोहार, जानियो। चुपचाप हाँ कहि दियो, नाहीं तो ऐसन जगह बियाह कइ दियब ना कि फिर समझी जाबो। ठीक है अम्मा, ठीक है। अरे थोड़ो बियाह हमें देखे बा, हमरे और लड़का है अबही। का बहिन जी, बिटिया तोहार का कहत ही? अरे बहिन जी, बिटिया बियाहे के नाम से थोड़ा घबराए लाग ही, सभे घबराए लागत है, बिटिया से पूछ लियो। बताओ बिटिया, बियाहे के लिए राजी हो कि नाई, कि जबरदस्ती तोहार अम्मा कहत ही बियाह करे? काहे से कि भाई हमार बेटवा दुआजू है, ओकरे बाद में ही ओकरे 10-12 साल के बिटियो है, तो कालिन से अइबो तो ऐसे महतारी बन जइबो, जान लियो। बाकी हमरे घर में कौनो चीज की कमी नाई बाटे, खाए पहिरे कहिया घर दुआर बना है, खेती बाड़ी, नौकरी चाकरी सब है। खाली तुहका हाँ करे है, लेकिन बिटिया सोच समझ के हाँ किहो, जबरदस्ती ना किहो हाँ। अब हाँ करबे? बताओ भाई, आप शादी करे के लिए हमसे राजी हो? तो हाँ, हम शादी करे के लिए तैयार हन। हमार सौतेली महतारी आइ जाई, हमका तिनको पसंद नाई है। हमार सहेली कहत रही कि सौतेली महतारी नीक नाई हुअत। ठीक बाटे भाई, रिश्ता पक्का जानित है हम, हमका कुछ नाई चाही, खाली बिटिया बिटिया हमका चाही। काम धंधा तो बिटिया सब कुछ अउते हुई। अरे बहिन जी, कामे न पूछो, घर से बहरे ले गोबर कंडा, खेती बाड़ी, खेती किसानी और घर के सारा काम सब इहे संभारत है। हाँ, हम तो कुछ करते नाई हम। ठीक बाटे, डेट वेट फिक्स कराई के और शादी के तैयारी करत जाओ। बहिन जी, तिनका हरिया होती हो, तुमसे कुछ बातचीत करे के रहा और तोहले बिटियो दामाद बातचीत कैले हैं। अरे हाँ हाँ, काहे नाई, आओ। देखो बहन जी, दुआजू लड़का पे केहू ऐसे अपन बिटिया नाई भेज दिए। 5 लाख रुपया करार किहा रहे हो दिए का, ओका भेजवाए दिहो। देखो हमका याद बाटे, अपने बेटवा के हाथे पहुँचाए दिए। तू सौतेली महतारी हो, अपन बिटिया बेचत बाटू, तुम्हें पैसा के मोह है, अपने बिटिया के मोह नाई है। लेकिन हम तोहार बिटिया अपन बिटिया बना के ले जाबे, रानी बना के रखबे, रानी। देखो वैसे कुल से हमें मतलब नाई बाटे, खाली लइके जाओ एका यहाँ से, हमें छुट्टी मिले। देखो परेशान ना हो, हम तुमका रानी बनाए के रखब। भले दुहाजू है तो का है, दुहाजू का एहसास ना हुए दियब, ठीक है? उतने अपने बिटिया से प्यार करबे, उतने दुलार तुमसे करबे, ठीक है? अपने पहली बीवी से प्यार करत रहे, उतने तुहू से करबे, टेंशन ना लियो। देखो पहली बीवी हमरे जिंदगी में रह नाई गई, भगवान के पास चली गई, लेकिन तू हमार पहली बीवी बन के रहो। सही कहत है, अगर उतने मनबो जनबो, तोहार बिटिया हमें मानी जानी महतारी निहाई, तो हमहू एकदम महतारी बन के देखाइब। ठीक है, वादा करो, आज से हमरे सब अपने बिटिया के लिए जीबे। बिटिया, ए बिटिया, बिटिया। बिटिया माई फुट, इनके हम बिटिया बनबे, सौतेली सौतेली न हुअत है। हमार अम्मा मरिया तो ये चले है दूसर बियाह करे। तो हम बियाह नाई करबे रहे, लेकिन तो हमरे अम्मा एकदम पीछे परी रही, गाँव टोला मोहल्ला मनई पीछे परा रहे कि आज से जिंदगी कैसे कटी, खाली अठू बिटिया बाटे। घर में और एको लड़को नाई बाटे, भयो हमार हमही है ना कियल, तो बियाह करे के परा चलावे खातिर घर। अरे बेटवा बोल बतुआए भयो, हियाँ बगियों में लेके चला आए रहे हो बोले बतुआए। चलो अच्छा, डेट वेट फिक्स कराई, शादी के तैयारी करो। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछन को निकली सासु सुहागिन, परछन को निकली अम्मा सुहागिन। परछ लियो हो सासु धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। ए सलोनी बिटिया, हे देखो तोहरे नईकी अम्मा आई गई, नईकी अम्मा। ए सलोनी बिटिया, ये तोहरे नईकी अम्मा हुए, अम्मा कहियो, अम्मा के दर्जा है। हाँ भाई, अब महतारी तो होबे करे, अब एक महतारी नाई रह गई, भगवान दूसर महतारी दिहिन। अम्मा टम्मा कुछ नाई कहबे हम। हाँ, सौतेली महतारी महतारी थोड़ा होता है। देखो सलोनी बिटिया, ई तोहार महतारी हुए जानियो, बिना महतारी खायू ना, इस तुमका कुछ बोलित नाई, सारी गलती माफ करी है, लेकिन तो थोड़ा तमीज सीखो। अरे यह विधि ना सलोनी बिटिया कहिया कहो, धीरे धीरे उनके समझ में आए जाई। अब बिना महतारी तो कहियो कहो ना, आज से उनका हम महतारी हुई, बिना महतारी थोड़ो है हमार बिटिया। देखो हमार पतोहिया कितना समझदार है, आजे से अपने बिटिया के बिटिया माने लाग। नहीं नहीं, बहुत सलीके के बात कहिस तोहार पतुआ है। आज से भाई सलोनी का बिन महतारी ना कहे, अब महतारी बन के आई ही तो ओकरे रिस लगबे करी, सब संभाल लियो। चलो अच्छा भाई, पतोहिया भीतरे बैठो, चलो। अच्छा हाँ दुलहिन, चलो घर में चलो। और तुहू भैया गुस्सा ना करो, अभी सलोनी नई नई महतारी पाई है, समझे में कुछ टाइम लागी, ओकरे बाद समझ जइहे कि यही हमार महतारी हुए। लेकिन सलोनी कहियन कुछ टाइम दिए के पड़ी। 5 लाख पाई गयन बाटे, आधा पैसा तो बैंक में जमा कर दिहन, अब आधा पैसा धर लिहन बाटे, अपने बेटवा के बियाह करबे। हाँ, उनका तो विदा कर दीन, पायन छुट्टी। अरे बेटवा तय आई गई, देख 5 लाख रुपया लिहन तोरे बहिन के ससुरारी सनी, सौतेली बहिन रही, पैसा वैसा ले लिहन, तब वही लागे बियाह किहन बाटे, तोर भविष्य सुधार दिहन। पता है अम्मा, पता है तुम कितनी लालची हो, पता है। बेटवा, एमा लालच वाली कवन बात बाटे? 5 लाख ले लिहन है, बढ़िया से नी तोर शादी करबे, गुजर बसर होई, तोका कहूँ कमाए धमाए ना जाए के पड़ी। पता है अम्मा, हमरे बहिन का एक तरीका से तू बेच दिहू, बेच, दुहाजू बियाह कराए दिहू, ऊपर से महतारी बनाए दिहू। पता नहीं हमार बहिन कैस रहत होई, कैस ना रहत होई। अब बहिन बहिन लगाए हिस रे, हाँ, तहिका पता नाहीं है कि तोर सौतियल बहिन रही यू? तै हमार बेटवा हुआ हमार, तै हमार तरफदारी कर। इतना रुपया हम तोरी ताई इकट्ठा किहन है और तै ओकर तरफदारी करत ही। हे अम्मा हे, हमका तोहरे ऊपर बहुत गुस्सा लागत है। जब तक हमार बहिनिया रही तो हियाँ चौका बर्तन करवावत रहू, दुनिया भर का काम करावत रहू, सौतियला व्यवहार हमेशा ओकरे साथे करत रहू। अब बियाहो किहू तो पैसा ले लिहू 5 लाख रुपया, ओका बेच दिहू। अरे कम से कम ढंग के बियाहे कइ देतिउ। अरे कम से कम दुहाजू वहाजू तो न करतिउ। ओकरे एक ठू 10-12 साल का बिटिया ही, ओकरे साथे कइ दिहू। नहीं हमार दीदा सुखी से रहत हुए कि नाही, आजे हम जाबे मिले। हाँ हाँ जा जा, जौन मन कहे तौन कर, समझे में नहीं आवत है। रक्षाबंधन नकचान है, त्योहारी ओहारी बांध दियो ही लागे, जाई दे आई। त्योहारी नहीं, त्योहारा देबो उन्हें सौतेलियो कहियन। शर्म नहीं आवत है? हमरे बहिन के बदले 5 लाख रुपया धइ लिहू और त्योहारियो न देबो। पैसा कहाँ लेके जात है इसरे? ए अम्मा, यही के जाई रहे चाउर पिसान खरीदब और साड़ी वाड़ी खरीद के दिद्दा खरती जाइत बाटे लेके त्योहारी, वहीं दिद्दा से मुलाकात करब। हमरे दीदी के व्यवहार इतना बढ़िया रहा, हमरे दीदी पता नहीं कहाँ पाट दिहू। जाई देखी सुखी हैं कि नाही। अरे हमार बेटवा ना अपने दीदी के पीछे ही एकदम पगलाई गया बाटे, पता नहीं कौन जादू टोना एकरे ऊपर किहा रहा थी। बिटिया सलोनी, तहार पापा कल्हियाँ बतावत रहे कि दाल, चावल, तंदूरी रोटी और छोला के सब्जी तुहें बहुत पसंद है, त लियो तुहें खातिर बनायन है। लाओ हम अपने सलोनी बिटिया के अपने हाथे से खवाए देबे। चली जाओ हे सौतेली महतारी हमरे लग से, हम्मे तोहरे ऊपर तनिको भर विश्वास नाई है। हम सुने हैं ना कि सौतेली महतारी खाना में जहर मिलाए के खवाए देती, जहर। ले जाओ अपन थरिया वरिया वैसी। अरे दादा रे, हमरे दीदी का कितना सहाय करत है, ये हमार अम्मा दीदी का बेच दीस बेच। चली जाओ हमरे लग से, जानी कि नाही, हम तोहरे हाथे का बनावा नाई खाए सकित है। हम इतनी बड़ी होई गए ना, भगवान हमें इतना बड़ा कइ दीनी कि अपने हाथे से बनाए के रोटी दाना खाए सकित है। ए बिटिया सलोनी, तू हमका काहे इतना नफरत करत हियो? अपने बिटिया से बढ़ि के तुमका जानित है, प्यार दुलार तुहें देवा चाहित है, हम इतना प्यार करित है। ए सलोनी बिटिया, हमका अपनाए लियो, हमका एक बार महतारी कहि के बलाए दियो। महतारी नाई, तोहरे जैसन का हम महतारा कहबे, आई है बड़ी महतारी बने। ए बिटिया, तू जौन कहबो तौन हम करबे, लेकिन यह विधि व्यवहार हमसे न करो। ए बिटिया, तुम्हरे पापा कहत है कि एक न एक दिन सलोनी तुहका अपनाए लेहैं, लेकिन कब तक हम यह विधि तोहार व्यवहार सही? बताओ भला, जब से हमरे दीदी के ब्याह भवा है, तब से हमार दीदी सुखी नाई रहत ही। कही थे एक बार यहाँ से चली जाओ, और जहाँ हम रहा करी तहाँ ना आवा करो। ठीक है बिटिया, हम जाइत है। दीदी हो, ए दीदी, दीदी हो, ए दीदी। अरे मोर भैया, अरे मोर भैया, बहुत याद आवत रही तुअर। अरे मोर दीदी, हमार महतारी तोर जिंदगी बर्बाद कइ दीस यह घर में पठाई के। हे दीदी, हम का कइ पान, कुछ नहीं कइ पान तोरी खातिर। ए भैया, ई काहे कहत ही? अम्मा के वहाँ कौनो दोष नाई बाटे, हम अपने मन मर्जी के बियाह किहन है, हम बहुत खुश हैं यह घर में। बस करो दीदी, बस करो, कितना झूठ बोलबो। नाही भैया नाही, हम सही कहित है। पतोहिया रे, ए पतोहिया। ए भैया, चलो सासू अम्मा आवत ही, उनहू से मिल भेंटाई लियो। हाँ दीदी, एमा त्योहारी लायन है रक्षाबंधन के, गुड़ियन के। काकी हो, ए काकी। अरे हाँ सलोनी बिटिया, आज हमरे घरे कैसे? ए काकी, बहुत जोरन से भूख लाग है, खाना हुआ तो दे दियो, खाई लेई। काव कहत ही सलोनी बिटिया, खाना दे देई? हाँ काकी, खाना हुआ नाई, कुछ हुआ तो दे दियो, खाई लेई। लेकिन सलोनी बिटिया, तोहार महतारी खाना नाई बनाइसी? ए काकी, उनके नाव तो लिहो ना, उनके हाथे के बनावा हम खाबे न करब खाना। बिटिया, हमरे पास आओ, हम बताई। देखो बिटिया, उ सौतियल महतारी भले हुए, लेकिन बहुत अच्छे स्वभाव का है। वका हम परखे हन, आखिर काहे न खाबो ओकर बनावा? ए काकी, वह दिना अर्चना कहत रही कि सौतेली महतारी के हाथे का बनावा न खायो, नहीं जहर मिलाए दिए। अच्छा, तो वह अर्चनिया कहे में परी हू तू, वह कुकुर के। अपने घर में जैसे महतारी और भौजाई में फूटन डलाए रहत ही, वैसे तोहरे घर में फूटन डलाए दिहिसी महतारी बिटिया। खाना हमरे हियाँ नाई बा बच्ची, जाओ अपने हियाँ खाओ। है नहीं तो कितनी नीक इनके महतारी मिली है, ओकर प्यार इन्हें देखात नाई। ना दिए को तो ना दियो, काकर चिल्लात बाटी, जाइत हम दूसरे काकी से मांग के खाई लियो। जाओ देखित बा कई दिन मांग मांग खात हो बिटिया सलोनी, अब बड़ी होइ गई है, तुमका ओकर प्यार दुलार नाई देखात है। सौतेली है लेकिन आपन से बढ़ के तुमका मानत है। मांग के खाई लेबे, लेकिन ओकर बनावा ना खाबे। आओ भला, यह विध पड़ी है ये। अपने घरे बना है, वका नाई खाती हैं, खाना तो हम दई दिए, लेकिन ये परग जइहें, रोज मंगिहें। महतारी बेचारी बनाए बनाए धरत ही, वका खराब करावत ही खाना। खवाए दिउ जहर, सभे एक्के मेर होत है। सासू अम्मा तोहरे तेल ठोक देई, ओकरे बाद अपने सलोनी बिटिया के लगाई देई। नहीं, नहीं, हमका नहीं जरूरत है, हम अपने हाथे लगाई देब। ए बिटिया, काहे इतना गुस्सावा करत ही? तोर महतारी हुए कि नाही? हे बिटिया, हम तुहका अपने बिटिया के निहाई जानित है, पता नहीं काहे तू दूर दूर भागा करत ही। हमका नीक नहीं लागत बिटिया, तो हमका अपनइहो कब? ए सलोनी बिटिया। का हुए पापा? हेलो, तीन ठो समोसा लायन है, एक अपना ले लियो, एक अपनी मम्मी के दे दियो, एक बूढ़ी अम्मा के दे दियो। हम केहू ना देबे पापा, हम खाबे अकेले। हम ना खाबे समोसा, हमका पापा मारिनी। ए जी, ई तू ठीक नाई किहो बाटे, हमरे बिटिया का थप्पड़ मारेउ है। सयान हुआ थी बिटिया, वका थप्पड़ मारा जात है? तब का करी, तुहीं तो खोपड़ी चढ़ाए हो। जब तीन ठो समोसा लाए है, कहा थे एक ठो अपना ले लियो, एक ठो अपनी अम्मा के दे दियो, एक ठो अपनी बूढ़ी अम्मा के दे दियो, तो कहा थे केहू ना देबे, हम अपने खाबे। घर में कौनो चीज रहे तो बांट के खाए के चाही कि अकेले खाए लिए चाही? कौनो बात नाई, ना देहे तो ना देहे, हम ना खाबे, लेकिन आज के बाद खबरदार जो हाथ लगाए दिहो हमरे बिटिया के। भले हमार बिटिया हमसे नफरत करत ही, लेकिन हम तो अपने बिटिया से प्यार करित है। हम नाई सह सकित है कि केउ हमरे बिटिया का एक थप्पड़ मारे, चाहे जे हुए, चाहे तू ही हुओ, उनका बापे काहे ना। चढ़ाई लियो ओका मूड़े पे, चढ़ाई लियो। जितने उ तुमसे नफरत करत ही, उतने तू ओका मूड़े पे चढ़ाए जाते हो। तू ना बीच में परो ना, तो दुई चार थप्पड़ में इन्हें हम सुधार दी। हमार पतोहिया कितना समझदार ही, देखो, अपने बिटिया कितना मोहात ही, भले सौतेली हुए, और महतारी होती न पतोहिया सौतेली, तो जानबूझ के मरवती, लेकिन उ कितना तरफदारी करत ही इनका। लेकिन सलोनी बिटिया, तुहू का समझे के चाही, तुम्हरी खातिर ना तुम्हरे बाप से लड़ी गए। अरे हमरे बिटिया का होई गए? अरे हमरे बिटिया का होई गए? सलोनी, सलोनी, अरे उठो सलोनी, हमका माफ कइ दियो। थप्पड़ तुहका मारेन, कुछ होई जाई तो हम अपने आप का माफ न कइ पइबे। बेहोश होई गए हमार बिटिया। सलोनी, हे बिटिया सलोनी, हे जी जल्दी से डॉक्टर का बुलाओ, हमार बिटिया ठीक हुए, जल्दी से बुलाओ। हम जाइत बाटे, डॉक्टर का बुला के लेके आइत है, तोहरे सब जनिया का देखो, हम बुला के लेके आइत है। हे बिटिया, ए बिटिया, ए बिटिया सलोनी, जल्दी से ठीक होई जा हमार बिटिया, जल्दी से नीक होई जाए, कानी का होई गए। डॉक्टर साहब, चेक करो, देखो हमरे बिटिया का होई गए। अभी मैं देख कर बताता हूँ। अरे, तुम्हारी बिटिया को तो कमजोरी हो गया है, इसने कई दिनों से ठीक से खाना नहीं खाया है। इसका ठीक से ध्यान दो भाई, मैं दवा लिख रहा हूँ, दे देना, और खाने पीने पर रोज ध्यान दिया करो। संतलाल, चलो मेरी दुकान पर आ जाना, मैं दवा लिख दूंगा, तुम ले लेना क्लिनिक से। और संतलाल, तुम्हारी दूसरी पत्नी है, पहली पत्नी की ये लड़की है जो एक्सपायर हो गई थी, हो सकता है खाना पीना ना देती हो ठीक से, तुम थोड़ा ध्यान दिया करो। ठीक है डॉक्टर साहब, आज से हम खुद अपने बिटिया का खाना खवाउबे। एक बात सुनो, देखो ऐसी। हमार बिटिया नीक होई गए, भगवान के लाख लाख शुक्र है, हमार बिटिया नीक होई गए। तू सुना, वैसी तो बताई, हमरे बिटिया कहे काल खाना नाई दिहू, बेहोश होई गए, ऐसा गुल खिलावत बाटी तू पीठ पीछे हमरे, हाँ? सौतेली महतारी का आखिर तू जनाई दिहू सौतेलापन। ई काव कहत बाटो? हम सलोनी बिटिया कलिया खाना पूछे रहन, वे नाई खाइन, तब का करी हम? हाँ, वे चली गई अपने चाची वाची खिया, कहत रही वहीं मांग के खायन बाटे। बहुत पूछन, घर मा नाई खाइन, खाना दिहन बहाए दिहिन। ना विश्वास हुआ तो चाहे सलोनी बिटिया से पूछ लियो, चाहे हमरे भाई से। इतनी देर हमार भाई आ रहा काल मिले हमरे घरे। बस करो बस, तोहार भाई तो तोहरे वाली करी ना, हमरे घर से निकल जाओ, तोहार भाई तो तोहरे वाली करी ना। ई वजह से हमार बिटिया काल खाना नाई खाई, सब आज बेहोश होई गए। बताओ भला, तू खाली हमरे सामने नाटक करा करत हो, ड्रामा करा करत हो, बिटिया का प्यार करे का, बाकी तू पीठ पीछे हमरे बिटिया का खाना तक के नाई पूछत हो। ए सासू अम्मा, ए बिटिया, बताओ सलोनी के पापा का कहत बाटे, सच्चाई बताए दियो इन्हें। हे बेटवा, जितना ते बात कहत ही ना, एक्को में सच्चाई नाई है। हमार पतुआ वही मेर के नाई ही, दिन भर हमार हो तोरे बिटिया के सेवा करे करत ही, दौड़ के खाना, दौड़ के पानी लगही दियत ही, लेकिन तोर बिटिया वकर दिया खात नाई ही। अरे आखिर से आखिर काहे नाई देखात है? ठीक है सलोनी के पापा, जब हमरे ऊपर विश्वास ना है तो हम आज घर से चली जाइत बाटे। वैसो आज तक के सलोनी हमें आपन महतारी नाई मानिन। जाइत बा हमहू कहूँ कुआ ताल गड़ही में कूद के आपन जान दे दिए बे। हाँ, हाँ, जात हो तो जाओ, तुमका केउ रोकबो न करी। हे अम्मा, हे हमार अम्मा, हमार अम्मा सबसे नीक है पापा। का कहे बिटिया, फिर से एक बार कहो तो। हे अम्मा, आओ हमका गले से लगाए ले। अम्मा, तोर कौनो गलती नाई है, जौने दिनन से तू आयु, हम ही तुमका नाई समझ पावत रहे। हे पापा, हमरी अम्मा ना घर से निकारो, हमार अम्मा बहुत नीक है, बहुत अच्छी है। अरे हमार बिटिया सलोनी, आज हमें महतारी कहू, हमार जीव गदगद होई गए। आज से हमार बिटिया हमका महतारी माने लाग। ऐसे बड़ा तुमका सबूत और काव चाही सलोनी के पापा? अरे सलोनी के मम्मी, हम तो जनते रहन कि तू यह विधि का नाई है, लेकिन हम सिर्फ एक ठो नाटक करत रहन कि जौने सलोनी अपन सच्चाई अपने मुंह से उगले कि तू खाना दिहू रहा कि नाई दिहू रहा, कि अपने नाई खाई रहा। डॉक्टर तो थोड़े के हमार कान भरिस, लेकिन हम नाटक अपने मन से किहा रहन। जा, हम तो जानी तू हमरे ऊपर विश्वास ही नाई करत हो, लेकिन कौनो बात नाई, आज से हमार बिटिया हमका मिली गए। हे बिटिया सलोनी, आज से तू हमार बिटिया, हम तोहार महतारी होई। हम तो शुरुए से मानत रहन, लेकिन तू ही नाई मानत रहू। तू जौन कहबो उहे हम करबे बिटिया। ए पापा, अम्मा सही कहत ही, जौने दिन से आई हैं रोज हमका खूब खाना दियत ही, लेकिन हम ही अपने सहेलिन के सिखाए भरे में आई गए ना। हमार सहेली कहत ही कि सौतियल महतारी के हाथे खाना ना खायो, नाई जहर मिला के खिलाए दे हैं। वह हमरे दिमाग में भरा रहा, यही नाते हम अम्मा के हाथ के खाना नाई खात रहन। काकी किहाँ गएन, काकी हमका खूब समझावे के कोशिश किहन, लेकिन हम नाई समझ पाएन। काकी डटबो किहिन और खानो नाई दीन, कहिन जाओ अपने घरे खाओ, लेकिन हम काल पूरा दिन भूखी रहन और आज हम बेहोश होई गएन। बताओ, हमार बिटिया पूरा दिन भूखी रही, हम तो जानी कहूँ खाना वाना पाई गए होई। चलो ठीक है, अंत भला तो सब भला। अब तो जान पायो कि सौतेली महतारी सब यक्के तरह नाई होथिन। जब इनके हम देखोई करे गए नहा, तबे हम इनके बातचीत से समझ गए नहा कि नीक ही, तब लइके आए नहा। हाँ बिटिया सलोनी, तोहार महतारी लाखों मा एक है, लाखों मा। हाँ सलोनी बिटिया, हमार सौतेल महतारी हमरे साथे जौन मेर नैहर मा किहिस कि हम ही जानित है, हमार जियरे जानत है, लेकिन हम तोहरे साथे यह विध नाई करा चाहित है। जौन मेर हमार महतारी किहा रही कि हमार जाए का नैहर मने नाई कहत बाटे। है भले सौतेली महतारी, लेकिन हम ओका बहुत मानत रहन, लेकिन ऊ हम्मे कब्बो नाई मानिस। हाँ बिटिया, महतारी बहुत भाग्य से मिलत ही। एक तोहरी महतारी के महतारी है सौतेली, वो तिनको नाई मनती है, तोहार महतारी तुहें केतना मानत ही। देखे मोरा भैया बहिनी, आजकल महतारी सौतेली मिल जात ही तो लड़के जानत हैं कि बस खराब हीन, चाहे केतनो अच्छी रहें। एक हमरे नैहरे में महतारी ही सौतेली, हिम्मत नाई परत कि चली जाई। हाँ बहिनी, बिना महतारी के कवन नैहर। अरे के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। पापा मोरे होते तो अच्छा घर ढूंढते, पापा मोरे होते तो अच्छा बर ढूंढते। अरे सौतिन करिन दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। हाँ बहिनी, उहे हाल हमरो है, बिना माइन के नैहर समझो।